दाँतन देखे उ डब्बवा के चुड़िया, निक त लागत ही। ये देखा, ये भौजाई, ये देखा। हाँ, निक त लागत। देखा, ये दुल्हनिया चूड़ी होई। जी हाँ, सेल, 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 चूड़ी और कंगन। राजू, बंद करता है के? बंद करा के, बहुत जल्दी बंद करा। बंद होइ जाए, का भा? अपने मुँहे चिल्लावत अब आई है। ई सरवा पता न का क्या क्या करत हुए, केहू अउतो ना हुए। ए भैया, जानत है, अपने मुँहे चिल्लावे न, उही से पब्लिक आवत है, उही से बिक्री होई। नई नई भौजाई आल हइन, ओने से तनी एके का मतलब, ओने सोचत होई गाना ससुर बजात। नहीं त इके बजउबा, मुँह पिराए लागे चिल्लात चिल्लात। नहीं, नहीं, ऐसन करा, अपने मुँहे चिल्ला जाना। चला, हम ठेलत ही, अपने मुँहे चिल्ला। चला, ठीक हो तब। चिल्ला। ये चूड़ी वाला जोन सही बा? अरे उस्ताद, ऐसे चिल्लावे कौनो नहीं है जाने, हम चिल्लात ही, रुकल रहा। चिल्लो भाई, तहीं चिल्लो। कि कहना है, लाइटों को तोड़ दो, बल्ब को फोड़ दो, पुरानी चूड़ी फेंक दो, नई चूड़ी पहन लो। आ गया जौनपुरिया चूड़ी वाला, भौजाई लोग आवा। हाँ, वही क्या? दोपहरिया में आप सब सुता हो, जाग गए। चिल्लात है तुन्हन? अरे? आज दोपहरिया सोवे न देबे। तुम्हें का बा हो? अरे यार, सोवा भाई, मार यहीं कपारे पे चिल्लात जात है। सोवा हा, जा सुता, तुहाँ के बुलावत नहीं है। और घर दुआर ना देखा, यहीं कपरवा चिल्लावत नींद लगे। जा सुता, बा रास्ता देख, हम सब अपन फेरी करत हई। अरे फेरी करत है, अच्छा का बेचत है? यह चूड़ी है जौनपुर वाली, आ वहाँ कानपुर का, ये हमरे पाली का हुआ, ये रमदियालगंज चूड़ी देखा, इतना बढ़िया बढ़िया चूड़ी लेके आए। भाई वाला कहाँ का यार? ई गुतवन का। अच्छा, गुतवन। हाँ, गुतवन बजरिया से। बड़ा बढ़िया हो यार। हमरे मेहररुआ के ऊपर आया ना। ई ना, हम ई कहतिन भैया, दुल्हनिया के भेज देते तो अपन पसंद के लेते अपने हिसाब से। दुल्हनिया नैहरे गए हो। तो तब जा, तो भाई तब ना मिले तो। अरे दौरिया हम खूब चाँप के कटवाए दे गए हूँ। जाना वह नाराज हो चली गए। अच्छा, उस्ताद, एकर मेहररू छोड़ के भाग गई। हाँ। अच्छा, रुकल रहा। तो पसंद करा, देखा कौन हुए, ई देखा, देखा। अरे भाई, का करे, पता न ले न एक कोई। अरे यार, लेब काहे न लेब, जाब यार, ओकरे लिया के अब रिसिया के हो, लेहे रह चूड़ी उड़ी। हई वाला के नहीं खाई बड़का। एके मत छुआ भाई, एके तू ले नहीं पाइबे, हम समझ गए। ई बाहर से आवे सामान ही। काहे कि हाईलैंड वाला हो का? ना। बाहर से आवे यार, ना ले पाउबा तू। गेहूं सेहूं अरे बेचे वाला आदमी नहीं है कि चूड़ी। राजू, नहीं तो एक बीघा बोए रहे, ओमन 10 कुंटल गेहूं निकला, 5 कुंटल बेच देते यार, तोहार आराम जे बाहर कमाए, वही खरीद पाए के। तोहरे बस नाई बा। ठीक बा, उ देखावा जौन हमरे हैसियत में है। देख ला, लगा बा, अब का देखाई तो है। तोरे हैसियत में हला है, ये देखा। हाँ, ये हमें लगत रसिया के ना, और नहीं आए। ऐसे देखाओ, जाए, अरे भाई, तोहे प्रीमियम झलक देखावा। जेबा में पहुँची ना, पानी पियाओ समय लेके आ, तुरंते देखाए, ऐसे मुहाई जाए, वो देखावे। चला भाई, एकरे चक्कर पर आए, ले ना, फालतू सरवा दोपहरिया में तो खराब कर दे। पैसा देखबे, ए भाई, तू का ले है? अच्छा, पर्स ले है? पैसा, अरे भाई, कट्टा उट्टा ना ले है। नाही, कट्टा का, हम सोची तू हमारा खुआ ले, समझ में। ठेल यार, चली हमने आगे बेची। अच्छा, सुन, ई यार तोरे उस्ताद हैं? हाँ, उस्ताद। ए, बेचे, बेचे वाला निकला है का? अरे, बेचे निकला, तू ऐसे करता है। अरे यार, पहले क्या के भोसड़ी वाले पागल, हर गाँव में सारे दुई चार ठे पागल मिल जाते हैं। यार, एकदम चुतिया दिखात हो का तोरे। भाई, चूड़ी दे, ई चूड़ी हमें बहुत अच्छा लगा। अच्छा, खोला मत, ओके रखा। ना खोला बे यार। खोलत है। केतना है पैसा, ई बताओ, पैसा बताओ। गाड़ी में दम आइए ना, आपको चूड़ी खरीद ला, रखा, लगावा, लगावा, लगावा। ओके लगावा भाई। यार, तोहरे उस्ताद बेचवाइए ना, हम जा भाई, जा, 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 हम ले ले बाजार से। दई ना, अच्छा, दई ना, दई ना, हाँ, दई ना। एक काम करा, दई ना, काके बोनी सोनी होइए ना, जैसे दिन भर चिल्लाब हमने। निकाला फट से, 5000 निकाला। दई ना भाई। यार भाई, 5000? अरे चूड़ियो ना देखत है, राजशाही चूड़ी हउए। अरे यार, एमन देखत है, कोहिनूरवा जड़ा हो का? अरे बाप रे। अब वहीं की ने चिल्लात रहन, हम ले लेब, ले लेब, दाम से बात कर। जा, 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 हम अपने बाजार चला। ये चूड़ी वाला, जौनपुरिया, रमदियालगंज वाली, पाली वाली चूड़ी बढ़िया। ठेल बे। अरे ठेला थी राजू। हाफत से जैसे था, एकदम हाफत है। ये चूड़ी वाला, बढ़िया जौनपुरिया चूड़ी। एक एक सारे पगलाहा मिलिए ने यार, ओई दुआरे। इहू पता नहीं के देखाता ना। तोके कब्बे से कहते, "चल बे, चल बे", उ सार पागल रहा। दाम बताई दे, ओके सारे के 5000 गणिये फाड़ी सारे के। पता नहीं पैसा राख ना रख लगे। अरे उस्ताद का करी, हम सोची का के बेच देई तो काम होई जात। मनई चीन के तब रुका करा खत्म, अब मत रुका करा हम ऐसे। चला ठीक हो, तब चिल्ला तब क्यों दिखाता चिल्लात है, दोपहरिया से सूत गया है। ये चूड़ी, जौनपुरिया चूड़ी, रमदियालगंज वाली, गुतवन वाली चूड़ी, फैंसी चूड़ी, एक से एक चूड़ी। सरिया मत बे पर चिल्लो हम। अरे उस्ताद, तू जो थक गया का चिल्ला चिल्ला? चिल्ला चिल्ला थक गए एकदम। रुका, हम चिल्लाती ना। चिल्लो देख कौनो आवत है कि ना? नहीं, नहीं, चूड़ी लीजिए, फैंसी चूड़ी, कंगन, आलिया भट्ट वाला, करीना कैफ वाला चूड़ी। कहो, तू सबे का दोपहरिया में चिल्लात है, कचर कचर आई के? अरे भौजाई, देखा आदमी के। अरे चाची है, देखा। दोपहरिया ना देखात है का ले ले हुआ? चाची, ये देखा, धंधा वाला आदमी है, ये देखा, चूड़ी उड़ी ये ले है। कैसे देत है चूड़िया? चूड़िया चाची बहुत बेचत है। बहुत महंग चाची नाई बा, है 300 रुपया बा, 150 रुपया बाटे, है 60 रुपया के बाटे। अरे भैया, तब तो तू बहुत महंग बता देत है। का करी चाची, अब हमहू जहाँ से माल उठाए है, वहाँ महंगा मिला हो तब। बस इहे तू इतना लिहे है? चाची, इतना अब का है? या बा है, या बा है, आगवा रखी है, इतना चूड़ी बा। अब जवन पसंद हाँ, तनी देखी उ डब्बा के चूड़िया, निक त लागत ही है। ये देखा, ये भौजाई, ये देखा। हाँ, निक त लागत। देखा, ये दुल्हनिया चूड़ी हुई। अरे, ना ठीक है हो। एके धरा, तोहरे पसंद सब पहिनी। ना चाची, जवन आपके पसंद वही लें। और डब्बा में के? हे ही देखा, ई बनारसी चूड़ी है, बहुत महंग चूड़ी हवी थोड़ा से। कितने में देबा? ई 600 रुपया के हुए तीनों। 500 में देबा? 500 में दा। 500 में हो जाए, अब यहाँ उठाए। और का, उतना ही हमारे बा। कहो उस्ताद, 500 में देबे कैसे यार, खर्चवा पानी चली। ले ले। तब यार, पूंजिए भरे के पैसो है बा उतना। तब सबेरे तो पियहू के चाही। ना, 500 अथी ना मिल पाए। भैया, हमारे 500 बा, तो देवे खोज दा, और नहीं तो जा। दे दी, रहे दी। एक काम करा, दहीना वाला लगत हउ सरवा होई दे नहीं दे, नीक लगत है। दहीना। दहीना। ठीक हो चाची, तब ले ले। ला। ले ले रे, ले, पैसा रख। चल ले ले। बेच ले इन्हें ना। ठीक हो, चला। जा भैया, जा तू। ये चूड़ी वाला, जौनपुरिया चूड़ी, फैंसी चूड़ी, एक से एक चूड़ी, नंबर 1। ये चूड़ी वाला, रंगदार चूड़ी, चमकीली चूड़ी, जौनपुरिया चूड़ी। ये का थी उस्ताद? अब 500 तो बेच ले है, 250 में दे देबा, अब हाँ देबा कि बाद में देबा? 250 तो ना मिले, तनी ठेल दे तो 250 रुपये दे देई, 50 तो रुपया मिले। तब हम ना ठेला भाई जाना। तेरा जिन ठेला दबा के आओ तो पकड़ा, हम ठेलते ही नहीं पकड़ा। ई ना, तू का बात कही का, चल बच्ची ठेल, तै की 250। हाँ, तो तै चलाओ, हम ठेलत हई, तही ले ले 400-450 रुपया हम ले लेबे, चल। चल, अच्छा, तू ही ठेला, तू ही खींचे को तो गांड पड़ता है, नहीं दे 250। ये चूड़ी वाला।